गुस्सा में आज झूम उठली बियर पी के। ललकी लगत है एकदम पी के फुल टल्ली होइ गई है। अरे हमार बड़की जिज्जी, तू केतनी निकियो, तू बहुत भला मनई हो, तू बहुत निकियो। आज तो हमार बड़की जिज्जी अपने पैसा के ब्रांडेड बियर ले आइलू, 2 किलो मुर्गा ले आइलू, 1 किलो मछरी ले आइलू है। आ खाब वही चिकना के साथे हो हमार बड़की जिज्जी, खूब पियाई भइल, एकदम से मजा आइ गे, मजा आइ गे। ऐसन जिंदगी रोज जिए के मन का तो हमार बड़की जिज्जी। टेढ़े मेढ़े मत हिल डोलू, चलो अपने सीट पे बैठो जो है गद्दिया पे। अरे हमार बड़की जिज्जी, हमरे बराबरी केउ ना कर सकत, हम बहुत ही अमीर है, बहुत बड़ मनई, हमरे कार्य केउ ना, हम चाहे तो जहाज खरीद लेई। भतार काटो के घर में भूजल भांग है ये ना, जाथिन जहाज खरीदे, हमरे पैसा के चिखना, हमरे पैसा के बियर, हमरे पैसा के धुकुर धुकुर सिगरेट उड़ौले। अरे हमार बड़की जिज्जी, तुहे केतना पैसा चाही, केतना? हमरे बहुत पैसा है, बहुत पैसा है। पियले के बाद ना दीदी बहिनी लोगन ऐसे मनइयन के बतिया आवे लगल, ऐसे जेकर एकदम साँझ ले तावा धिका भर के औकात ही ना रहल, उ पियले के बाद तो हेलीकॉप्टर खरीदे जाला। वही मन का ललकी भतार काटी बा, पियले के बाद जाती बा जहाज खरीदे। अरे हमार बड़की जिज्जी, केतना मजा आवत, बहुत मजा आवत, बहुत मजा आवत है। अरे हमार बड़की जिज्जी, तनकी औरो दे तू न ललकी। अब एन्हे भतार काटो का पता है हम कौने मतलब से एन्हे पियावत खियावत बाटी। अब बहिनी जानिन पोतिन तनके का दू पैक अवर लगवाई ताकि अवर टल्ली होए। एकरे अंदर कवन राज चलत बा? एतनी बेर बहुत ही हमने से अलगे अलगे रहले ललकी, हमने से कौनो मतलब ना रखत, पता न कौन कौन दुनिया में खोवल रहले। अब्बे दुई पैक और चढ़ाई तब बताई। अब्बे तनकी अबर पी लेने, जब एकरे कौनो होश ख्याल ना रही, तेकर अंगूठा के साइन लई लेब, ताकि एकर खेतवा बारिया कुल हमरे नाई होई जाए। तब का मोटका सजनी ऐसे वैसे न जाने, मोटका बगैर मतलब का कौनो काम ना करती, ना अपन रुपया ऐसे ना खर्च करे वाली है। अरे हमार बड़की जिज्जी, मुर्गवन केतना स्वाद रहल, एकदम ओकर लेग पीसिया खइले में बहुत मजा आइ गइल। एकदम लेग पीसिया के साथ बियरवा एतना नीक लागत रहल हमार बड़की जिज्जी। ई का ललकी पहिन ओढ़ लेली जैसे एकदम जोकर लागती है। अरे हमार बड़की जिज्जी, तू ना जनबू, आजकल का मॉडल जमाना है, मॉडल, हम देखा मॉडल होइ गइली, मॉडल। अरे हमार बड़की जिज्जी, पिज्जवा का ऑर्डरवा देहलू कि ना? पिज्जा मंगावा, पिज्जा हम खाब। हम तुहे बड़की जिज्जी एतना रुपया देब, एतना रुपया देब, एतना तू ओही में सुतबू, उठबू, बैठबू। हमरे पास बहुत सारा रुपया है हमार बड़की जिज्जी। उ तो हम बढ़िया से जानत हई भतार काटी केतना तोरे पैसा है, केतना ना हवे। अगर भतरा काटी बहिनी लोगन चोरी कइके न लेके आवे न, तेकरे बनावे खाए भर के कुछ ना करे घरा में बाय। अकदम एतनी भिखमंगी हवे, एतनी कंगाली एकरे धरे बाय। अब बात देख ले बहिनी लोगन कैसे करती बा, जैसे लगत बा कलेक्टर का नानी, कलेक्टर का माई है। का हो हमार बड़की जिज्जी, का तू बतियावती हो? हमार तारे पिया तनकी दीदी बहिनी लोगन के समनवा कम करा, हम एतना ना अमीर है जेतना तू कहती हो। देखती हो बहिनी लोगन, भतरा काटी कै मेल बात पलझती बा, ऐसे दरुहा रुहा रहन उन्हें के बात के कौनो विश्वास बैलू ना रहल, कब का बोली है कब ना का। खन में कहती बा एकदम छत्तर भाव लगावती बा, खन में कहती बा हम अमीर बाटी, त फिर खन में कहती एतना हम अमीर ना हई। आ जवने खातिर दीदी बहिनी लोगन हम आपन पैसा फूकी हई ने, उ कुछ बोलती ना हवे ओकरे बारे में। पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर जानी। पगला गइल का भतरा काटी, का अनाप शनाप बकती बा? अखियों का नींद दिल चैन का उड़ाता है, फलानवा का बेटा सपनवा में आता है। अखियों का नींद दिल चैन का उड़ाता है, अखियों का नींद दिल चैन का उड़ाता है, फलानवा का बेटा सपनवा में आता है। अच्छा, अब पता चलल भतरा काटी के लगत है कतो प्यार वार के चक्कर चलत बाय। अरे हमार बड़की जीजी, हम तो तोहर देवरनिया है, तोहर देवरवा हमें बहुत पसंद करल, लियाए के आई काल हम तोहसे शादी करब, तोहरे घर में हम देवरान बन के तोहर आइब। ई बात है, ई देख ला, ई भतार काटो के कवन कवन रामलीला खेलती है। हम्मे दीदी बहिनी लोगन तनकी तनकी शंका जाती रहली, तबे हमें आज जी अन्ने कहनी लावा दारू और बियर उयर पियाई के तनकी पोल पट्टी लेई। का रे ललकी भतार काटी, तोके दूसरे घर ना मिलल रहल फूंका खातिन, तोके हमरे घर मिलल रहल फूंका खातिन, तबे आपन सहेली हमें बनौले रहली हमार घर फूंका खातिन। का तू बोलत हो हमार बड़की जीजी? हम तोरे लगे रहब, हम तोरे देवरान बन के आइब। जिंदगिया नरक होइ गइली सच जाने खातिर। हम ना निक लागिला का हो हमार बड़की जीजी? हाँ, हाँ, हम रोए हम ना। का हो हमार बड़की जीजी, आज ई कुल अपने घर क कवन हालत बनाए बाटो? अरे ललकी, काहे तो गले मिलके रोवत ये? छी छी हमार बड़की जीजी, तहरे घरा में आज बहुत बदबू मारत बाए। इहा ललकी भतार काटी के वजह से, इहा ललकी भतार काटी हमरे देवरवा से बियाह करे खातिर देखा कैसे रोवत बा लइकवन मतिन। उहे जिदियाइल बा हमरे देवरवा से बियाह करे खातिर, देखा कैसे कहती बा, हमार बियाह कइ दा अपने देवरवा से। अब बतावा हम का कह सकीला बहिन, हमरे सास ससुर बाटे। हमहू तो अपने सास ससुर के ऊपर है, हम कैसे बियाहवा करें? जाओ हमरे सास ससुर के लगे रो, हमरे लगे मती। अरे हमार बड़की जिज्जी, उ जुग जमाना आइ गइल बा, उ जुग जमाना कि का बतइबे करी। आजकल का जुग जमाना एकदम से अकासे पे झुरात है हमार बड़की जिज्जी। जौने मेहरारू के सदिया भइल हो हमार बड़की जिज्जी, उ मेहरारू ऐसे नरक मचइहे बियाह करे खातिर, त लड़किन के कवन बात बा। अरे हमार बड़की जिज्जी, हम चलत बाटी, ऐसे हम नाक ना दई जात बा, एतना बदबू मारत बा, एतना तहार लोगन आज भड़खेल मचा दिहे मुर्गा मछरी बियर से। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को हमारे तरफ से दिल से धन्यवाद।